होइ गएन। पतोहिया, अरे हे पतोहिया, का हुआ? तुम्हार भिन्नहुकै उठ के योगा करे में लपटियाई गयू। देखित है कि गाँव मेहरारू सब उठ के भिन्नहुकै और गोबर से लीप डारिन है मंदिर वंदिर, और तू सब है ये काम नहीं करा चाहते हो, भिन्नहुकै उठ के योगा में लागी गयू। अरे अम्मा, तू तो जनते है कि 9 दिन हम भूखी हैं, तो सोचेन कि यही बीच में तनका हम योगा वोगा कर लेई ना, तो पतराई जाबे, बहुत मोट होइ गए हैं हम। चुपाई मार के यहीं से निखरा और गोबर उठाओ, जाओ पुरनका घर लीप के आओ दुआरा वकै। जतना हमरे सखिया सहेला रही, सबका पतोहिया भिन्नहुकै उठ के दुआरा मुहारा लीप डारिन, और ये मोटकना योगा करिहैं, दुबरइहैं, पतरइहैं, ये का जनी का हाथी अस है। अब तू कुछ ना होबो, ऐसे ही रहबो। ठीक है सासू अम्मा, जाइत है, जाइत है। लेकिन अब एक दुइ रोज निखर गवा नवरात का, तब का करे खातिर लिपावत पोतावत है, नहीं तो। अरे निखर गवा दुइ रोज तो का भवा, कम से कम अब तो साफ सुथरा होइ जाए, है नहीं तो तू ही सब करवैया हुआ, ना करबो तो का करी? जब नाई देख पाएन तो आन कहन, नहीं तो सबके आँखी तो देखात नाई है। चलो ठीक है सासू अम्मा, जाइत है लीप पोत दीत है, लेकिन यहो तो जरूरी है वो तो हमार। अरे हे अम्मा, देखत हो ना कि हमार देहिया कितना मोट होइ गवा है, पेट वेट केस निखरा बाय। सोचित है कि 1 घंटा योगा कइ लीन करी रोज, तो तनिका पातर होइ जाई हम, नहीं तो दुनिया भर के बीमारी हमें घेर ले। ना, योगा सोगा बाद में यहाँ किहो, पहले जौन जरूरी है चाहे वोका कइ के आओ। अरे मोटकनो, तू ही सोच लियो कि सब काव कहे अपने घर का देखे तो, यह तो कहे कि इनके पतोहिया कवन मेर हईन। अरे सबके यहाँ नवरात शुरू होए पहले लीप पोत गवा है, और हमरे यहाँ अबे नहीं लीप पोत गवा, तो जाए के अब लीप पोत डारो। ठीक है अम्मा, चिल्लाओ ना, हम जाइत है लीप पोत डारे गोबर लेके, है नहीं तो। कहाँ गई वो दोनों झिनकी चमेलिया? जाओ उन्हन के यहाँ भी बुला लिया और साथे साथे सब लीप पोत डारो, जौने से हाली होइ जाए, फिर आओ पूजा पाठ करा जाए सब जनी मिलके। कोई दोनों भूखी रहन कलिया कि नहीं? पता नहीं अम्मा, हम नहीं जानित है उन्हें सब का, हम भूखी हन, हम जानित है, जाके पूछ लो कि वो सब भूखी हैं कि नहीं। अरे अम्मा, हम 1 घंटा खातिर ना योगवा कइ लिए दिन करा करो, काहे से जौन हमें चिंकी के बप्पा है ना, वो कहते कि तनका भर दुबराए जाती तो बहुत नीक लगती। काहे से आज के जमाना में है ना, सबका पातर मेहरिया नीक लागत है, मोट केहू नाई नीक लागत बाटिन। पहले जाओ लीप पोत आओ, ओकरे बाद में पूजा पाठ कर लियो, तब मन कहे जवन किहो, मोटका नहीं का कोनो रोके नाई जाई तुहैं। तो का अम्मा, तू 9 दिन का भूखी रहबो का? अरे नाई रे दुल्हनिया, 9 दिन का हमसे नाई सपरत है, बूढ़ पुरनिया होइ गएन, 9 दिन का थोड़ा ना रख पइबे। अब दुतिया रहि गए ना, अष्टमी रहि जाबे, हाँ, चढ़ता उतरता का करी बहिनी, अब हमरे बस का नाई है। देवी मैया हमें माफ किहो, जब बूढ़ हड्डी होइ गए तो अब थोड़ा ना भूखी रह पइबे। सासू अम्मा तो गई बहिनी, जाई तनिका मझिलकी और छोटकनी का बलाए ले और जाई पुरनका घर आपन लीप पोती आई है, नहीं तो। अरे हे मझिलकी, मझिलकी, अरे हे मझिलकी। देखा तू बहिनी कैसी खर्राटा लिए बाजी बाय, ई नाई कि उठ के ला कुछ करी धरी है, नहीं तो लागत है मझिलको हमरे गए जाना ड्यूटी। चमेलिया, अरे हे चमेलिया, हमें तो लागत है जैसे बड़की जिज्जी हमरे गोहरावत ही, का जनी का बहिनी बार बार हमरे सपना में यहाँ आवा करती है, नहीं तो। अरे मोरी बहिनी रे बहिनी, के हमरे ऊपर बैठ गया दादा गरु गरु। अब आवा तोहे समझ में आए कि के हुआ है? अब चुपाई मार के उठ पर होता दिया से गोहराइत बाय। जा हमार बड़की जिज्जी आयु, तू हमरे ऊपर बैठ गए हैं, नहीं तो दबाई गए हम। का करी, देवर तोहे चला गए ड्यूटी, तो हम कहें कोनो काम धंधा है ना, तनी भर ओलर के हम सोए जाई। ए चमेलिया, तुहे नहीं पता कि नवरात शुरू होइ गवा है? उ तो पता है बड़की जिज्जी, लेकिन हमें भाई भूखी उखी नहीं रहे थे, हाँ, नहीं तो। देखो बड़की जिज्जी, तू भूखी रहबो तो तहारा फायदा, कैसे तू मोट टाट है, तो तनिका दुबराई जाबो, नीक लगबो, लेकिन हमार नुकसान है बड़की जिज्जी, कैसे जो हम भूखी रहबे तो और पतराई जाबे, तो एकदम से फिर जान जाओ गड़बड़ाइन जाए, हम मरे वाली हो जाब। हाँ? बड़की जिज्जी, हम मेंटेन लागित है, देखो तो जुल्फ उल्फी निकाले, कितना स्मार्ट लागित है, तो हम बड़की जिज्जी मरे वरे के नाई है, भूखी प्यासी रह के। अरे हाँ चमेलिया, एकदम तू सही कहा, तू एकदम फिट है तू, और बढ़िया स्मार्टो लागत हो देखे में यहाँ, और छोटकनी वैसे ही, वो फिट ही, खाली एक बहिनी हम ही न मोटाट होइ गया ना, चर्बी हमार बाढ़ी बाय, बाकी अपने घर में सब नीक सुख है। चलो पुरनका घर साथे लीप पोत लीन जाए तो तनिका हाली होइ जाए, और अम्मा का आर्डर है कि सब पूजा पाठ 9 दिन तक सथवे करो। भूखी ना रहतू तो का भवा, पूजा तो कइन सकत है उ। और भले अलगे सब रहा जात है, लेकिन कम से कम पूजा पाठ तो साथे कइन सका जात है। या ले बहिनी, छोटकी तो गोबर ओबर लेके आई गए। चल तू सब आपन आपन घर लीप डारो और तोरे सबके साथे हमहू लिपवा लीत है। ओकरे बाद में जब तोहर सबके लीप जाए तो तू सब चली हमरो लिपवा लिहे साथे साथे, और का। फिर ओकरे बाद में आ जाए, साथे साथे पूजा पाठ करा जाए और हम अपना ताई फरहार छौंक लेबे, कैसे हम 9 दिन के भूखी हैं और तू सब जौन मन कहे तवन किहो। अरे बड़की जिज्जी, तो बहुत बढ़िया बात कहिन बूढ़ा, कम से कम त्योहार में है तो जेठान और सास मिलके सब जनी इकट्ठा रहा जाए और बनावा खावा जाए। अरे अंगनू माई, कहाँ गए रही हो? अरे दीदी, गए रहन बनिया है, हम कहा जाए कोनो फल फलूट ले आई, पतोहिया भूखी प्यासी हईन तो खाए पी ले हैं। तो जब हुआँ गए तो सबसे सस्ता हमें केलवे लाग, तो हम कहन लगे केलवे लिहा चली, हाँ नहीं तो थोड़े में है तो पूर न परे। तो मंगनू माई, तोहर पतोहिया 9 दिन के भूखी हैं। सबका तो नाहीं जानित दीदी, लेकिन मोटकी का जानित है, उ तो 9 दिन के भूखी बाय। अरे बहिनी, तहार बड़की पतोहिया बहुत सरियारी बाय, उ पूजा पाठ में बहुत आगे रहती, और पूजा पाठ में नाहीं, उ सब चीजिए में आगे रहती, वही में पतोह भगवान सबका दिए। तो ई बताओ दीदी कि तहार पतोहिया है भूखी कि नाहीं? ए बहिनी, भूखी सूखी छोड़ो, एक ठो अगरबत्ती तो घर में लगौता नाहीं बाटिन, हैं? नाहीं तो तू जौन मेर बात करते है यू। और हमारे दोनों पतोह चाहे जौन मेर हुए, लेकिन हमार बड़की बहुत सरियारी बाय दीदी, उ पूजा पाठ बहुत मन से करथी, और सारा कमवा उ जौन करत ही ना, सब मन लगाए करत बाय। लेकिन छोटकी मझिलकी हमरा उ दुष्ट हईन, वो कुल हेरा फेरी कई दिन करथिन, कुल कमवन में हाँ। अरे बहिनी, तहार पतोहिया तो ठीक बाटे, और हमार पतोहिया जौन बाय ना, उ तो कौनो करत के ना, एक ठो धूप बत्ती अगरबत्ती लगावे नाहीं जानत बाय। का जानी कौने नकिष्ट के घर के आइ गए हमरे घरे। का कही बूढ़ा तू? का कही बुढ़ंचा तू, आ? का कही? तू टोला मोहल्ला के मेहरारू भर से हमार बुराई करत हियो? काके का देख लियो कि सबने पतोहन के बड़ाई करत बाटे? एक तू हुआ कि तू हमार रास्ता चलत बुराई करत बाटियो। का कहे बुढ़ंचा कि एक ठो धूप बत्ती अगरबत्ती लगावे हम नाहीं जानित है, का जानी कौने नकिष्ट के घर के आइ गए ना, पका झोंटवा तहार रही गनगनाए ना बजे ज्यादा बोलबो। अरे मोर बहिनी रे बहिनी, बहुत खुर्राहट पतुआ पाई है ये दीदी। देखा तो कैसे अपने सास के यहाँ यही में कह देत बाय बहिनी। देखियो हाँ माई देखियो, ये तहार पतोहिया हुआ, तहार इतना इज्जत करती है कि हमार पतुआ हुआ देख लियो कैसे फटाफट जवाब देती हमें। अरे बहिनी, महतारी समान सास कहिया ये झोंटा पकड़ के गनगनाई है, मरी है। देखा तू बहिनी, कौन संस्कार पाए हैं ये अपने नैहरे से। ए बुढ़ंचा हे, संस्कार के तो बात ना करो, तू अपने बेटा का बहुत नीक संस्कार दिया बाटू ना, सुबह उठ के वह गारी और मार शुरू कर दियत बाटे, हैं? नहीं तो बड़ी नीक संस्कार दिया है का तू? आ यही मेर हम नाहीं रहन, जौन मेर भई गएन है, ई जौन संस्कार अपने बेटा वाला दिया ना, वही के नाते यही मेर हम बिगड़ गएन है, जाने कि नाहीं? हम बहुत नीक संस्कार पाए रहन अपने नैहरे से। जब देखो तब तू हमार खोपड़ी खाए रहती हो, और जब तुसे छूटी थे तो तोहार बेटवा हमार खोपड़ी खाए रहत बा। हैं, जब देखो तब ओका खानवा नाहीं नीक लागत बा हमार बनावा। पहले अपने आप में यहाँ झाँक लो कि कतना तोहरे मैल भरा है, तब दूसरे कहिया कहो। हाँ? अरे मोर बहिन रे बहिनी, बहुत लड़ाका पतोह पाए हैं ये। अरे हे बहिनी चटकीला, कम से कम नवरात भर ना लड़ो उनसे। महतारी समान तहार सास हुए, अगर तुहे नाहीं निकलात इनके बोली, तो जाए दियो, कम से कम 9 दिन तक तो नाहीं लड़ो। अरे काकी, अब तू चुप रहो, ना बोलो। तहार जैसे बेटा है ना देवता समान, वही में इनका बेटा हुआ देवता समान ना, तो हम देवी बन जाइत। हाँ? अरे राम रे राम, का जानी कहाँ से भतार काटी आए के टपक परी, कुल बतिया हमार सुन लिस। अब दादा पूरा दिन ही शुरू रहे। और तू बूढ़ा कान खोल के सुन लियो, का धूप बत्ती अगरबत्ती हम लगाई, जेकरे घर में सुबह उठ मार और गारी शुरू हो जाए, वो घर में कौन अगरबत्ती और धूप बत्ती लागे? अरे जब इंसान सुनते नाहीं बाटे तो भगवान का सुनिए हमार जौन पूजा पाठ करी। अरे देख तू अंगनू माई, देखा तू कैसे इनके सोच बाय। अरे इंसान नाहीं सुनत बाय तो कम से कम भगवान तो सुनबे करी है, है नाहीं तो? बुरा ना मानो अंगनू माई, लेकिन हमार बेटवा इन्हें अन्नासम नाहीं मारत बाय। इनका जबान जौन है ना कैंची अस कतर कतर चलते रहत है, यही से हमार बेटवा इन्हें मारत बाय। बहुत तू बोलबा बूढ़ा, पकड़ रे भाई तहारी ये चटिया और गंगन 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 नचाए देबे तुहैं हम। और जौन तहार चार बार है बुढ़ापा पे बचा है ना, वो उखड़ जाए। हाँ? पाक पाक चार बार से पा जाबा छुट्टी, हो जाबो टकली बुढ़ंचा नहीं कर, जौन तुहैं हमार गलती देखाए परत है खाली, अपने बेटा नहीं देखाए परत। अरे हे बहिनी चटकीला, ई काव करत ही तू? क्यों अपने सास के चोटी खींचत बाय? अरे छोड़ो बहिनी, छोड़ो, छोड़ो चटकीला बहिनी। देखो काकी, तू चुपाई मार के ऐसे चली जाओ, बता देते ना, तो तोहरा नंबर लगाए देबे अब्बे। हाँ? चली बहिनी, बहुत खुर्राहट मेहरारू बाय, भाग ली यहीं से हम। अरे बहिनी, यस पतुआ केहू न रोजी करे भगवान, भले बेटवा अपन रड़ुआ मर जाए। अरे बहिनी, हमार पतोहिया लाख गुना नीक बाटिन, एक जबान नाहीं हुमसतिन है, और एकर कुल लक्षण देख ले के सबने बुढ़िया के बरवा नोचे डारत बाय। अरे भतार काटी, कहीं था छोड़ दे रे। हे अंगनू माई, तनिका अपन केलवा के झोवा नीचे धई देती हो, हम छुड़ाए लेती ऐसे भतार काटी से। अरे दीदी, हमार नासब तोसे खड़ी होके बतुआए लागे, हम तोहर कुछ मदद नाहीं कर सकित है, हम अपन झोटा ओटा ना नोचवाए पेबे ऐसे। तो का बूढ़ा टोला मोहल्ला सामने करबो हमार बेइज्जती? कहाँ जात हो बुढ़ंचा? आज तो तुहे हम छोड़ब ना। कहीं तो छोड़ दे रे, आज के बाद चाहे तू जतना लड़बो, झगड़बो, चाहे खाना ना देबो, पानी ना देबो, लेकिन हम केहू से ना कहबो, अपन मुंह ना खोलबो बहिनी कि तोहरे प्रति अपन मुंह खोल देई हम। हाँ, अब बढ़िया बात कही है तू। चलो बहिनी, अब ऐसे हम चलित है, मन कहे तो एक कुल्ला चाय बनाए के दे दिहो, पी लेबे, और नहीं तो सोझा हम खाना ठुसाई दिहो और का। हाँ? बुढ़ंचा नहीं के जौन खाना बनाए के धे दे ना, वही जाए के ली लो। ठीक है बहिनी, हम ली लेबै। बुढ़ंचा नहीं तो पूरा टोला मोहल्ला के मेहरारू के सामने हमार बुराई करी है। एक मोटका है कि पूरे गांव में उनका बखान हुअत बाय, उनके आगे पूरे गांव के पतोहिया फेल हैं। अरे मझिलकी, हम सब लीपित है और जब कहबे तो पनिया छोड़ दीन की हो। ठीक है बड़की जीजी, ठीक है। तू अलंगिया लीपा और खटिया का अलंगिया हम लीप लेबै। कैसे तू भारी है तो लीप पाइबे ना करबे खटिया के। हाँ, हाँ बहिनी, बतिया तो तू सही कहियो। अरे राम हो राम, अरे राम रे राम, अरे दादा, हुआँ के नजारा देख के ना तो हमरे तो हाफा छूट गए, पसीना छूट गए बहिनी। अरे बहिनी, भगवान का लाख लाख शुक्र है कि हमार पतोहे एहमे नाई है, नहीं तो बहिनी हमार तो जिंदगी बर्बाद होइ जात। अरे का भवा सासू अम्मा, इतना घबरान काहे है, कुछ देख लिहो का? अरे बहिनी, एन्हन से ना बतइबे, नहीं तो हमार जौन छोटकी है ना, उ बहुत तेज बाय, कहूँ वहू यही मेर करे लागे बहिनी, तो फिर हमार तो दुर्दशा होइ जाए। अरे का हुआ बुढ़ाचो, हमार घबरान है, रस्ता में यहाँ सांप वाप देख लिहो का? अरे सांप वाप नाई देख लेना रे छोटकी मझिलकी बड़की, लेकिन वह। अरे का अम्मा, वह वह लगाए है, हाँ, नाई तो। अरे बहिनी, गोड़ा हमरे कांटा गड़ गल है, तो वह सोचत है कि कैसे निकरवाई। अरे सासू अम्मा, बस उतने बात। चलो अब निकाले दी थैली के बदिया में यहाँ। अरे भगवान, हमार पतोहिया बहुत नीक बाटी, बहुत मान सम्मान दियथिन हम्मे। अच्छा पतोहिया, लियो तुम्हें सबका खातिर केला वेला ले आए हैं, भूखी रहो और सब खाए पी लिहो। देखो सासू अम्मा, हमसे ही भूखी उखी रहा ना सपरे, बड़की जीजी भूखी रहे, उनके साथे पूजा पाठ हम सब कराए लेबे। अरे हाँ अम्मा, खाली हम ही भूखी हैं, झिनकी चमेलिया नाई भूखी हैं। चलो कोनो बात नहीं बहनी, जौन कुछ करे ना श्रद्धा से करे, नाई भूखी हो तो कोनो बात नहीं, पूजा पाठ भजन कीर्तन कर लियो, वह बहुत बाय। है कि नाई सासू अम्मा? अरे हाँ, हाँ बहिनी, सही बात कहा थी मोटकी। चलो फिर हाली से लीप पोत लियो, हो जाए थे हम रसोइया में यहाँ धई दी थे, ओकरे बाद माँ आयो तुहू सब खाए लियो, और हमहू कहिया दे दियो, लड़कन कहिया दे दियो, और बड़ी जोर से अब हमरे भूख और प्यास लाग बाय, अब जल्दी से आइ जाओ सब है। ठीक है, ठीक है सासू अम्मा, हम सब आइत हैं। अरे बहिनी, हमार पतोहिया हरदम सासू अम्मा, सासू अम्मा लगाए रहती, और एक चटकीलिया भतार काटी देख लियो, कैसे अपने बुढ़िया के झोंटवा नोचे डारत रही। अरे बड़की जी, तनका भर भजन कीर्तन करती हूँ तो लीपे में मन लागत, और हमहू बैठे हैं सब प्यारा है, हमें बहुत बेकार लागत बाय। नहीं, नहीं बहिनी, अब भजन कीर्तन हुए हुए, जब नहाए धोए लीन जाए, पूजा पाठ करा जाए तब। चलो फिर ठीक है, अब सब जनी हाली हाली लीप लियो। अरे छोटकनी, कौन धोती पहिरबो आज? अरे बड़की जी, वह धोतिया पहिरबे जौन कल्लुआ के बप्पा लाए रहे बम्बई से। अच्छा, अच्छा, बड़ा सुंदर रहा रे उ धोतिया। तो हम खूब सजब बजब बड़की जीजी, जौने से देवी माता हमरे ऊपर खुश हो जाए और कुल मनोकामना हमार पूरा कर दिए। जाओ मझिलकी, केहू के सजे बजे सुंदर लागे पइया माता जी खुश होत हईन। आओ नहीं तो का बड़की जीजी, जब ढेर के सुंदर मुंह देखाए परबे तो उनका ध्यान हमरे ना लग तो आकर्षित हुए, तो हमें कहिया तो वरदान देबे करिहैं बढ़िया बढ़िया। हाँ? लेकिन बड़की जीजी, तू तो बतइबे ना कि कौन धोती पहिरबो। अरे बहिनी, अब हम का बताई, तोरे बड़े जने लेके आए रहे तू धोती, लेकिन उ तनका हमें कम पसंद लागो, के जौन रंग वंग है ना, बहुत मध्यम लागत है, नाई नीक लागत, चटक नाई लागत। और नवरात चलत है, लाल पियर पहिरो तो चटक लागत है, बहुत नीक लागे। तो हम तो बहिनी मन बनाए हन कि जौन राखी बंधनवा पहिया पाए रहन अपने नैहरा, उहे पहिरबे। अच्छा, अच्छा, उहे सड़िया बड़की जीजी, जौन तोरे भैया दीन ना, बहुत सुंदर लागत है, बहुत सुंदर लगबो आज तू बड़की जीजी। और चमेलिया, तैं का पहिरबे रे? अरे बड़की जीजी, तो तू सबे जानते है कि हमरे लगे साड़ी के कमी नाई बाय, और रस्ता चलत में नहीं हमें साड़ी दियत बाटे। हाँ? जाओ भतार काटो, तू जस है तस काव कही तुहे हम। तो बहिनी हाली से निपटाई के काम वाम और नहाए धोए के, चलो भजन कीर्तन में लाग जावा जाए पूजा पाठ में यहाँ, और ओकरे बाद में यहाँ एक दिन जगराता करवावा जाए, तब गाँव भरे मेहरारून के यहाँ बुलावा जाए। हाँ, हाँ बड़की जीजी, बहुत मजा आए तब। बोलो शेरा वाली मैया की जय। गाओ रे मोटकी गाओ, बहुत सुंदर गावत हो तू। बघवा बनल बा कहार, कहार देवी मैया के बघवा बनल बा कहार। हाँ, कहार देवी मैया के बघवा बनल बा कहार। थुआ के बनल बा मैया के डोलिया, हाँ, मैया के डोलिया, शेरावाली के डोलिया। थुआ के लागी ओहार, ओहार देवी मैया के बघवा बनल बा कहार। हाँ, कहार देवी मैया के बघवा बनल बा कहार। सोने के बनल बा मैया के डोलिया, हाँ, मैया के डोलिया, शेरावाली के डोलिया। मखमल के लागी ओहार, ओहार देवी मैया के बघवा बनल बा कहार। कहार देवी मैया के बघवा बनल बा कहार। बोलो अम्बे मैया की जय। ए जतना दर्शक भैया बहिनी लोगे, हमरे प्यारे दर्शक भैया बहिनी के नवरात्रि के हार्दिक शुभकामनाएं। बोलो सच्चे दरबार की जय।